चलिए, दो जना बैठा हैं भैया हमारे। ए भैया, हे। यार, एक पंचायत करे के बा। का? ओ जौन है ने, हाँ। हमार मेहररुआ रहत नाई ने। हाँ। हाँ। बैठा भाई। ई पेड़वा तर पंचायत होए। कब? 2 बजे। कदा पंचायतिया होए? पंचायतिया, हमार मेहररुआ रहत नाई ने। अरे तोहार काहे ना रहत? हो गया। तोहार मेहररुआ बड़ी सोझ हो। अरे भाई। ओका हम देखित गौसपुर बजरिया में, जब देखा तब चाट खात रहत है। अरे भाई, उहे खियावत खियावत आज बढ़ गई बाटे। हाँ। हाँ, आज पंचायत है, चला आया 2 बजे। आई आओ जाई। हाँ, 2 बजे आई। चलबा? हाँ। हाँ, चला। चलत है हम तनकी घर से लौटा आई, जौन हउए। ठीक, ठीक भाई, हाँ, आई आप। ठीक अब बा। ओहरा ओर का आवत हैं। आवत हैं मारो के? हाँ, फोन करे रहे, आवत हैं। लेकिन यार, तोरे ससुरिया सारे एकदम बकचोद हैं, कुल उल्टा सीधा बोलत हैं। अरे, का करबा, अब तोहे, तबे तोहे लोग बोलाए है। चला, ठीक बा, हाँ। आवा जाई। चला, ठीक बा। ठीक। देखा पंचायती में काउ काउ कहइ बे। काउ कहा? बेवड़ा है। हाँ। ओकरे हम जाब ना। हाँ। उ न खियाई पहिराई सके, न कुछ देइ पाए। उ बेवड़वन की नाई दिन भर ऐसे घूमत है, ऐसे दारू गांजा पिए। चला ठीक है तब। पंच लोग आई हैं, ये तू कहत जाया। चला ठीक, मजे टाइम ये है कि 2 बजे कहे रहे। करी हैं। हाँ भाई। हाँ। ये का होत बा? ये पंचायत ये नहीं छोड़े खेव जाना। बहनी के? हाँ। का उ सारा मांग करियत का? अरे सर, बड़ा दारू सारू पिए थे। बेवड़ा। अरे, ना बिदा करे ले जात का? नहीं, ले जात। अरे, बड़ी मार मार खड़े उकन है। ले जात लेकिन मारत न। हाँ। 12 बजे रात को रिया तबई लागे मारे लाठी गोजी से। 4 बजे उठे। हाँ, घरे पंचायत में रहे, घरे फैसला करी हम। हाँ, हाँ, भाई। मार घरे कोई लाठी, लाठी गोजी, गोजी से हो जाए। तबई लागे मार। हाँ। अच्छा बहनी। हाँ। ए, मैं कमा दे, मैं कह रहे? नहीं, नहीं। नहीं जात। जितना कमाए दारू उतना पी ले जात। तब अरे रहा लायक नाई है। मतलब मैं पीबे करत का हूँ? हरदम हाँ। पियत है। मतलब मैं ठीक रहत का हमेशा? हाँ, वही हाँ। रहबे करत है। चलो ठीक है। अरे भगाए दे सारे को कहीं से। देखा भाई, आवे, अरे आवे दे, आवे दे। पहले आवे दे, नहीं आवे दे, आवे दे। पंचायती में एकदम बढ़िया फैसला करई बा। हाँ, अब मेहरारू हमार जाए न पावे भैया हो। काहे से बतिये रहे तो तोहार। अगर हम चाहत हई, हाँ। तू तो एक तो कमी बा। नाही, तो दोनों कमी, कमी होत है ना। जानता दोनों कमी है। हाँ। मना तुम लोग 10 में बढ़ा रहे हो। और क्या किया बा? अरे भैया हो, चला, अब वो पंचायती में हो। चला, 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 आवा, चला, अब नहीं तो का हो। चला, चला। हाँ भैया। हमसे तो कहा 2 बजे पंचायतिया बा, हम तो परेशान भए। भैया, आइ गए हैं, यार, सब आइ गए हैं। ए, नहीं लोग हैं? हाँ, नहीं सब हैं। जयराम भाई। भाड़ में जाए तोहार जाने में भैया। बतावल तू लोग, कहाँ भैया। इतना लेट हो, कह दिया। भाई बिरादरी है, ऐसे बोलत जाबा यार। का करी भैया, तोहे लोग बतावा, तोहे लोग समझे क्या है कुछ? अरे तोहे लोग अत्याचार करे है यार। हाँ। बर्दाश्त करे है तोहे लोग। मना ही है तुमको करो। राजू गाँव घरे है। ए भैया। अरे ठीक ना रे कर राजू। ए भैया, चुप रहा तू। चुप रहा तू, जब ना समझते हैं। अब फैसला होए। बोलो, बोलो। कहो भैया। हाँ। कहा था तू तो हाँ, लेना, हाँ। गाँव खाई देखा। गाँव खाया मुखिया। हाँ, हाँ। तो इनसे पूछा कौन गलती करते हैं। अच्छा ही बताओ। सफा सफा बतावे। हमार बात सुना। हाँ। अपने बिटिया के पक्ष तो ले लिया। हाँ। गलती एक कैसे होते? ना है गलती दोनों से होते। हम कहती बिटिया की तरफ से आए, कोदा दमदस पूछा। हम तो बहुत ना नहीं समझाया है। हाँ। लेकिन ये मनता ही ना है। तो जैसे दोनों जने के बतिया पूछ जाई तबन कोनो बात होई। हाँ, वही तो, तब पूछा। इनकर जानत क्या? हाँ। हम इनकर जानत ही। हाँ। का बतिया हो? काहे छोड़े जात हो? आए दारुआ गांजा के रहे? दारू पियत हन, भांग पियत हन, गांजा पियत हन, केन के रहे? तो है? नाही दादा। रात के ई हमार मेहरारू सरेसर झूठ बोलत बा। बोलत है झूठ है। हाँ। अइहे दारू पी के हमें लगही मारे, रात के मारी है, फिर सवेरे उठब तब मारी है, तीनों टाइम में चप्पल ले ले मारबई करी है। ऐसे मारे कैसे रहे इनके? भैया हो, ऐसन हो ना, हाँ। ई पता नाहीं कहाँ से हाँ। दू ठे लमंडा बोलाए बा। हाँ, हाँ। जान गया? ओन्ने सारे अइहीं, अउर इनसे घुसुर घुसुर बतियइहीं। तो जब मेहरारू के मोबाइल देबा त का होई? अब का करी, मोबाइल तो देन दे है। अब भाई हम कहे कि नैहरे बतियावे, ननियौरे बतियावे, बहनियौरे बतियावे। तो तोरे समझ में नैहरे बतियात हैं। अब ये दोस्त यार से बतियावत हैं तो भाई हम बोलब ना। तोहार गलती दारू गांजा खा। दारू गांजा? जब दारुगहा निकल गया है तो हम चाहे जवन करी, तू करबा का? हाँ, यो बतावा, का कहिया बतावा। दारुगहा गांजा हम कवन भेलू बे? अच्छा ही बतावा। हाँ दादा। तोहार दारू गांजा छूटी कि ना छूटी? छूट जाए। अरे वो छूटबा ही करे न का। नहीं तो सब बहला हिम्मत राख हमसे जवान लड़ाई देते ना। अब का करी हम, जवन हो गई, ये लोग जबरदस्ती बतियावत हैं। नाहीं हो, अरे मुखिया जी, हम लोग जबरदस्ती नाहीं बतियावत हैं। अच्छा मान ला ठीक बा, हाँ। पियत खात हैं, हाँ। समझाऊ सकत है? अरे बहुत समझाए। छुट्टिया छुट्टा बढ़िया हो? हाँ, छुट्टी छुट्टा हो जाए, क्लियर हो जाए। समझाए ला। दारुइया पियत पियत देखत ना छोदरवा बढ़ के बा। हमका छोदरवा देख ले पहिले। अब तो मत पिया। ई बतावा। हाँ दादा। जैसे भाई दुनिया घरे झगड़ा होत है। हाँ, हाँ। दो परानी में। हाँ, दो परानी झगड़ा तो और जब को समझावत तो बढ़िया समझावत है। हाँ, हाँ। मान लो तो है वहिया। हाँ, हाँ। भाई लड़की वाला उन्हें समझे के चाहिए। हाँ, हाँ। तो बापो पूत एक्टिंग में हैं। हाँ, हाँ, एक्टिंग बाटें देखत है। तो एक काम करा। हाँ। आज से अगर तू दारू गांजा छोड़ दे कसम खाई के, तो हो सकत भाई तोरे साथे रहे। हम रहब न ताई कोर्ट में जाए का। बतिया समझा पहिले, अगर कसम खाए के आदमी आज से सुधर जाए, का बुरा बा? वो कसम दादा हो। फिर वैसे हो जाई है। देखा, हाँ, हाँ, नहीं, हमरे ऊपर मत, नहीं, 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 तोहर विश्वास है, नहीं। हाँ, विश्वास, विश्वास ना तोरे। अब दारू गांजा न पिए। नहीं, नहीं। हाँ। अपने मेहरारू से अच्छा ही बतावा। हाँ। मान ला कसम तो खात हैं तोरे बुढ़ऊ के। अरे का कसम खात हैं, नहु एक लड़की के चक्कर में पड़ा है। वो तब बाजारे जात हैं, बाजारे में जनते हो। दादा, ई सरासर झूठ बोलत बा। झूठ बोलत है। अच्छा। हम एकरे अलावा ना एक्कौ मेहरारू ना देखी था। अच्छा, हमहू पूछ ले। ये रहे का? हमहू पूछ ले। हाँ, पूछा। ये तो कहा था मोबाइल एक दो लवंडा सेट करे हो। अरे तो सेट करब, जेकर जैसन चाल रहे, सेट ना करब। का हो? दादा, ऐसन हो ना, अब तोहे लोग के हम बोलाए है पंचायत करे। मान लो पंचायतिया तो करे आए हैं। हाँ। तोहरे तरफ से बोला तबो जाई बा। ये ना मना कर सकत हवा। का करी, मार करी सबसे? का करबो के समझाओ ना। मार बड़ा दारू पी पी के का करी हम? अच्छा, अरे, ए, का राजू है भैया, ए? अरे देखा है भैया, देखा राजू। अरे देखा, छोड़ा, छोड़ा। हाँ, चल, चल। अरे जाए भैया, मारे। अरे, तोहनी का करत रे? बतावल भैया। चुप रह, चुप रह, मार ले, मेरे चल, चल। मोटकाऊ ले जाए, क्या हम पंचायत या तो हम ही बोले रहे, तुम नहीं कुल कहले। ई जौन लवंडा बा ना, ई बहुत बड़ बड़ बोलत बा। अरे, चुप रह, बहुत बड़ बड़ बोलत बा। चुप रह, उनकर बात, चुप रह भैया, जा। दादा, बैठ जा। बैठ, बैठ। बैठ जा, पंचायत जा, जा, जा। मुँह उनकर मुँह पहले गंधा। गंधा है, बुजुर्ग। अरे, छोड़ा, छोड़ा। जा, शांत रहा, शांत रहा। बात समझा करा कोनो चीज। बतावत है मुखिया जी। अगर बात बढ़ गया तो का बुरा? मानम नहीं बात। नहीं, नहीं, चुप रहा, चुप रहा, बात यार, पहले चुप रहा। बात मानी है। चुप रह जा। ना लगा, समझाई नहीं है। नहीं, चुप रहा, दादा, एक बात और सुन ली। हाँ, बतावा। हम इनका बिजा ना, इनका बिजा साहेब लाल के यहाँ से छेना लिया लिया खियावत रहे हैं। अच्छा, मतलब दूसरा लड़का है का? हाँ, हाँ। हाँ, हाँ। जौन साहेब लाल नाई है ना, हाँ, हाँ। वो बेचारू जौन हवे कहाँ भैया ले जा छेना खियावा, जितना खियावे को खियावा। इनका खियावत खियावत मोटवाए दे है। था तोहरे छेना में ढोला पर आई। हाँ, ढोला पर आई। एक काम करा, मान लग हमार कहा मान के, एकदम राजी खुशी से रह जा, फिर कौनो बात नहीं मानो। अरे आज से न पिए दारू बस। हे भैया, कहिए दाई ना, कहिए दाई पंचायत भैया, दाई ना। एक दाई और देख ला। नहीं, नहीं हो चुका। हाँ। अरे मार के आवत ना गली ले आके। अबहिन तू शांत रहा, शांत रहा, शांत रहा। अबहिन देखा, अंगुरी तो जिन दिखाया हम मैं। रहा, रहा। अंगुरी जिन दिखा रहा है, अंगुरी तोड़ दे तोहार अब भाई हम। तू लड़का है, रहा। हाँ। चुप रहा, चुप रहा। अरे चापी है कैसे? अरे हाँ। अच्छा, पता देखा का करत है ना। दादा हमार का करत है? ए, नहीं, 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 नहीं। जा देखा का करत है। अरे हाँ। नहीं, रुका, रुका, तनी रुका, बहिनी, रुका। का करत है? तीन। अरे प्रधान जयराम। जयराम, जयराम, जयराम। का बा पंचायती में तोहार लोग को? एनन राजू मनते नहीं है, मानत बने, नहीं मानत है। का हो? हाँ। अरे अपने बिटिया के समझाई दे। अरे भैया हम समझा समझ गया ना, हमार बार पत्नी। अरे सुनत है तोहार लोग कब्बे समझ बगलिया से जौन बा तोहार लोग कहानी सुनत है, और तू दारू शराब इतना पियत है। देखा, देख लेना, पहले सुना तू उठा। आराम से बैठ। तू दारू शराब पिया था, लड़किया अपन देखभाल नाहीं करता, घर दुआर नाहीं देखता, कहता, बेवड़ा निकल गया है तू, तोहरे तनिको समझदारी बा? अरे प्रधान हुए काला उनका है। जवन कह देवा प्रधान हम कुल मानब एकदम आज। मानबा तू? एकदम कुल मान लेबै। अच्छा, ये बतावा, जब तोहार आदमी बा है, तो तू का करे बगल बगल दुनिया भर करत हो? उनकर चाल वैसे बा। कौन चाल बा खराब? अरे बेवड़ा पिए तो हम सुधार ला जैसे, लेकिन तू रहत काहे ना हो? कैसे रहब? दरुहा गजहा, और जौन बार सोझे खाई, खियाई, पहिराई सकी हैं, और दू ठे लड़की रखे। अच्छा, एक बात बा पंचो, हाँ। सुन ले जा, सब जने पंच जुटा है, हैं? हाँ। तो तोहार लोग छोड़ छुड़ाने वाली बात बा। अच्छा बताओ, तू जौन बा काव काव पाए रहा तू? बियाहे में? हाँ। बियाहे में एक हीरो होंडा मिली रही। और का मिले रहा? और फ्रिज मिली रही। हाँ। कूलर मिला रहा। हाँ। और सोने सिकड़ी मिली रही। हाँ। और जवन हुआ हंडा ककरा मिला रहा। कुल का बा? कुल का बा? दारू पीना? खा ले जान कुल। हाँ? कुल पी ले जान। प्रधान हो, बियाहवा में जवन है कर्जा होइ गया रहा, सिकड़िए बेच के है। कर्जा सिकड़ी बेच के दारू पिए था कि कर्जा होइ गया? कर्जा होइ गया रहा। अच्छा, एक बात बा। अरे, तोहार का विचार बा? तोहार का विचार बा? तू रखे चाहत है? हाँ, हम रखे चाहत है। तोहार का विचार बा? ऐसे रहा बे, ऐसे रहा बे के। तोहार ना रहे के मनबे? नहीं, ना रही। हमार ना विचार बा। तू सही साल ले जाबे, नहीं करबे? अब का करब भैया? अरे राजू, चार लड़का के माई होइ गई। अच्छा, ये बतावा। चार लड़का के माई ना चली जात है। सुना, एक बात हम बताइ देत है, जितना इनकर सर सामान बा, इनका वापस करा और तोहरे पास जौन बा इतना जुर्माना, 50,000 रुपया जुर्माना लागत बा, लड़की के दे दे। अरे प्रधान, गोड़े गिरत हई, जुर्माना जिन लगावा हम्मै, हम मर जाबै। सुना पहले, हम मर जाबै, हम्मै जुर्माना जिन लगावा। हाँ? जुर्माना जिन लगावा प्रधान हम्मै। ए प्रधान, समझाए बुझा के राजू एक कर। समझा बुझा दे, इकट्ठे कर। हम लिया जाबै। दारू छोड़ देबे तू? हम छोड़ देबे दारू। आज के बाद दारू न पीबे ना? एकदम छोड़ दे, तोहरा गोड़े गिरत हई, दारू न पीबे। अच्छा, आज के बाद दारू न पीहे तो जाए के बाद तो जाए के अपन घर दुआर संभाला और सुधर जात हैं। अगर फिर दारू पियत हैं, फिर हमरे यहाँ पंचायत होए, तो इन्हें हम बांध के जौन बा मारब, और इनके ऊपर एफआईआर होए। देखा भैया, इतकी हम अपने लड़की का अगर कौनो गड़बड़ी भई, तो हम विदाई नहीं करब, पंचायत भरोसा अब न करब। चला ठीक बा। हाँ, काहे से समझाई देते हैं दोनों जने के, अब कायदे से रहा, दारू छोड़ दिया, अपन बाल बच्चा, अपन घर दुआर कायदे से देखा, दुनिया समाज में रहा बा, अब इस तरीके से सब दिन करत जा। देखा तब जा। ठीक बा। हाँ। अब प्रधान हो, हमहू बहुत कुछ देहे है इनका, सोने का हार देहे है, और जौन हउवे लाकिट देहे है, मांग टीका देहे है, और करधन देहे है, छागल देहे है, करधनी देहे है, पैजनी देहे है, और हाँ, कुल देहा, ख्याल रखे वाला लड़की कतहूँ का नाम तो। हाँ, हाँ। लेकिन आज के बाद दारू बंद। एकदम दारू ना पिए प्रधान, तोहरे गोड़े गिरत हई, साथ दाए, तोहरे गोड़े गिरत हई, हम चला, अच्छा, ठीक बा। ठीक बा। चला, ठीक बा, आज के बाद लिया जाए, लड़की से कायदे से रखा, और तनिको तकलीफ होए के नहीं चाहे, ना, हम बात कही कुछ तकलीफ होए, हाँ। कुछ तकलीफ होए। अच्छा, चला, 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 होए अब। चला। आज चला। लिया जाए, अब उठत जा। ठीक बा, चला, चला, जवन हउवे, अब तो है, जवन हउवे, कुछ नहीं करे खोए घरे में। हाँ, तू करिया। चला, हाँ। चला, तू करा कुल। चला, कौनो बात ना है, हम चलते हैं, हाँ। चला, ठीक बा।